डॉक्टर करता। हैं? दवाई करता। नहीं, जोर से बोला, हमका सुनावा करे। दवाई करता। जलेबी या बनवात है। जलेबी या? नहीं तो ये दिखात नहीं तोका, गोल गोल टिकिया बनावा जाता है। हाँ। जौन अटे वो कहता है कि जौन का बनवाता है, पहली बार देखे यार। हाँ यार, हम तो पहली बार देखे। हैं? पहली बार। कबो देखे ना रे भाई? ना। बतावत है का बा बनवाता है। भैया अरे देखा था गोल गोल टिकिया ऐसे गोलियावत है, बढ़िया बन जाए, चार मनई अच्छा लागे। ये तो दूसर कुछ है। का बा? का बा तो है? अब ये चुनरिया यहाँ तो है। जब बद जिनको के ना भाई ठिकाए ना, बताए देते हैं। हाँ भैया, और दिखाए तो का और दिखाओ, जान का और दिखाओ। हमारे पास लोग है, देखा। ए बेटवा, हाँ भैया, पहले चप्पल उतारे दे हमका। चप्पल उतारे है ना? हाँ। नहीं तो कम मनई अगर ताना मारेन, हाँ। हलवाई चप्पल पहन के बनवत रहा। अच्छा भैया। मुँह ना रसगुल्ला भर दे तुमके, पता है। अच्छा, अच्छा। हम तो सब आ गया है। हम तो बढ़िया पक गया है ना? हाँ। ये का बा में उबलता है इतना? या पानी गरम होता है। पानी में अच्छा ना था। हाँ भैया। जौन तोका रिफाइंडवा दे रहे, हम का होई जो? ओका घरे रह गया, पूरी खाओ। हैं? पूरी खाओ। का हो भैया, देखा था आजकल के मनई के कहा था कि रिफाइंड घरे लइके अब हम इनका दे रहे दो टीना रिफाइंड, कि पानी में छाना था बे। अगर रिफाइंड में छाना तो पेट खराब हो जाए। जैसे पेट न खराब होए। नहीं। देखा नहीं, लाइन लाग जाए, जे देखत होइए, सुनत होइए ना, सब आ जाइए तोरे लगे। अच्छा। कहिए चलते ही वही पप्पू के टिकिया खावे, हाँ। और पेट ना खराब होए। नहीं, ठीक है। अब वही ओका हम गुलियावत रहे ना, हाँ, भैया। हाँ, हाँ। एक जने आए, बहुत अपने आप का शर्ट, पैंट शर्ट पहने रहे। हाँ। कहा तहाँ का बा, का बा बनवाता है? का कहा सुना ना? कहे जलेबी या छानत है। अब गोल गोल टिकिया है, आलू की बनी है। हाँ। वो कहता है, का बा छानत है? हम सोचे सूरन आ कहे हम। तोका सूरन जनाता है, तुहू यार, तोका भगवान बनाए नहीं कि ऊपर से पैदा भया? नहीं, हैं? कंप्यूटर से भया यार। कंप्यूटर से आया है। क्यों कंप्यूटर से आया, तो देखा था? हमका चूतिया समझ ले, कंप्यूटर से आया है। कौन कंप्यूटर से आया है? हाईवे वाला। हाईवे वाला। हाईवे कंप्यूटर होत है। और का? हम चूतिया ही, ये सब चूतिया है, तू चूतिया है। ए, ना वो कंप्यूटर से आया है। अरे यार, देखा था, हमारा मजाक उड़ा ये आया था। एकदम बेइज्जती खराब कर दे है यहाँ। ए, ना वो कंप्यूटर से आ रहा है। के आया है? ए, नहीं। ये ना वो कंप्यूटर से आया है। तोहार काम अबे पूरा नहीं भा है, बताइ देत ही। अगर हमार बेइज्जती खराब है, तो एक एक बेइज्जती की तोहकी हम पैसा देब, बताइ देत ही। हाँ, एक बेइज्जती हमार खराब ना हो जाए। अगर तोहका फुल्की खवावे चाहे, फुल्की में एक एक फुल्की पाँच पाँच मरचा डाल्या, घरे तक जनाए चाहे फुल्की खाए के आए डॉक्टर दिलवाले। समझता है कि नहीं? हम तो सोच रहे 5-5 किलो नमक डाल दीजिए। का हो, तोहका सबके यार भांग तो नहीं खाए ले है यार। केहू का आलू टिकिया जनाती है जलेबी, केहू कहता है सूरन आ टिकिया छाने वाला, कहता है पानी में छानत ही। हमका यार लागत है तू सब सुबेरवा चढ़ाई लिया भंगिया। असल में विकसवा जौन आवे के प्रोग्राम बा, विकसवा का तिलक ही है। हाँ, वह लाख गोला पकड़ा दीजिए कि सब खाई ले यहाँ। गोला? हाँ। अक्का पे 2 लीटर जौन हम घोल के हुमा के हम भंगिया रखे रहे, ओका का होई? वो चढ़ा लें, दोनों चढ़ा लें, हम अबहीं गए सोचे कि जौन केहू देखत ना, दाएं बाएं, आएं बाएं करे, ओकरे बाद गिलास निकाले, फटाका मारी, मजा आ जाए। देखत ही तो हमार कुछ हबे नहीं। अरे, वो दोनों चढ़ा ले आए, गड़बड़ाई गई सब। अब सोच ले, अब इतना गुस्सा ला, फिर एक लोटा पानी हम घोल के घुटने पी ले। अब नशा चढ़त ही है, कौनो काम गड़बड़ भा, तो ठिकाए ना बताए देते। चलत ही हम बात विकास का तिलक हो जाए तो हम सबसे मिली हिसाब करी थे। भैया, अरे तिलक हो जाए तो मिली थे। नमस्कार, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें और वीडियो अच्छी लगे शेयर करें। बहुत बहुत।